मोटकी जात क्या है नैहरे ना, ओकर हरवा कुल चोराए न ले तू। ए, कहाँ? बूढ़ा को ना जब देखा तब नया नया कुछ ना कुछ खाए के मन करत रहत है। हे दीदी, दीदी पता नाहीं काव करत यहाँ घरे में गुचुर पुचुर। कही थी रची रची हाथ बंटवाए ले ओकर के जनी सुनबे का भा छोटका? हम कहत ही ना, तेलवा बहुत तेज भवा, अब कुल जरी जाता है। अच्छा, जल्दी चलाए जा तू। हाँ, दे। हम डालत ही। का करत रहू घरवा में एक घंटा? अरे फोन आइ गे रहा नैहरे, बियाह पड़ा अब ना, जवइया है। हमहू चलब ना। का करे तू चलबू, एक काम ना धंधा। काहे बहिनी, दिन भर हियाँ देखत ना इतना काम करी थी, तबहू कहती काम ना धंधा। काउ करत हू? चलबू वहीं फुआ के बेटवा के लइ घूमत हू बाइक बैठ बैठ। बस करा, इतना ही तोरे अउबे करते कहाई। पटाई ले हऊ नहू के। पटाई ले हऊ नहू के। इतना कुल काढ़ी ले है, लास्ट में रच के बचा तब बोलाए, समझू? इते बड़ा धुआं लागत हो। हाँ, तो धुआं तो लगबे करे। का गैस से अटई का? तोहर आदत बा ना गैस से बनावे खाना। का जनबू? कहाँ गई बुढ़िया, नाहीं देखाता? बुढ़िया गहिन नहाए, कहिन पकौड़ी गरम गरम निकाले रहू, नहाए के आवत ही। उनका तो और बुढ़ाई दाई 10 ठे खाए के रिकिम रिकिम के मन कहत है। मना कहा जिभिये पैसे जरते पकौड़िये धई धई जिभिये चुरचुराई सोचत यहाँ ना निपुर जाबई, एसी अच्छा नया नया खाई पी के चली जाई। अच्छी ए और लगाई। दीदी हो, दू ठे दे तू रची खाई। ए, वो आई गई, दू ठे दे तू खाई। 1 मिनट रह जो। का करती है? हाँ, मुँह बाऊ, मुँह बाऊ। जाद मुँह जर जाए ओकर। जर जाए। चलाओ आप। देखत हऊ गैस चुक गवा, एक हम सबे चूल्हा पे खाना बनवत ही, इनाई का एक मदद कराई ले। धुआं केतना लागत है। अरे बाप रे, कुम्हिलाए जाबू ना। बूढ़ा कहत यहाँ है ना। आज मंगनी के साड़ी पहिने हैं, भावई नाहीं मिलत इनकर। बूढ़ा ना दीदी कहत यहाँ है, कहत कि हमरे छोटकी पतोह से कोनो काम जिन करावत जावा करा, जब तू सब ना रहबू तू करे काम। से हईने, हईने। हाँ। जब हम सब चली जाब ना, बियाह पड़ब नैहरे, तब बूढ़ा के पता लागे, एक खूब जुड़वई ही उन्हई। नाही ना जुड़वई। का हो, एकर सड़िया का करे बिना पहिन लू? ए नहीं त देहे रहीन। देहे रहीन, तोहार का भवा? का करे, हम तो वही देबई साड़ी, बतावत यहाँ। जब देखा तब ए तोहार पहिने, तू हमार। जब देखा तब हमार हर एक चीज ये रेवत रहत हू। हाँ, रेवत रहत तू, तनिक चीज करत हू ना, ढेर के कहत हू। इतना इंसान के जलील कइ डालत हू ना कि इंसान शर्मिंदगी से कोनो चीज छूबे ना देखा छोटका, हमार एक आदत छिनरिये कन्नी काहे खराब बना, हम ना कुल चीज देइत बड़ी खुशी से, लेकिन उटुक ही देइत, लेकिन का मतलब जब उटुक देइत ना, तो वही चीज सीखे चाहिए। अरे का पहिन लीन? लिपस्टिक हमार रोज पोता थीन, अपना तो थीनर हेरत हईन, लिपस्टिक में मिलाई के लगाई, इना 150 रुपया के लई हाँ, तो तोरी तरह इतना पैसा हमारे पास ना होई तो। हाँ, हमारे पास इतना रुपया ना कमाता है कि चली हम रोज रोज नया नया लिपस्टिक 800-900 खरीदी, समझू? धरा मसाला भूजे, का उतार दू? मसलवा कहाँ ले आई? यह कुल बार रेडी बा। दे, तो बतावे के चाही ना। बतावे का चाही? बकवास करे बरे गपर गपर। हे देखा, तू हट जा, हम बनाई लेबै, जानू कि नाई? चोंच लाल कई चली आई हऊ। तो जैसे तू चोंच लाल ही नाई करे बाटू। हाँ, तो हम आपन चोंच लाल अब भाई ज्यादा करबू ना, तो भाई तेलवा कुरड़ा दे भी भुइयां। बहुत बोले चली यहाँ जोन। तो इहे बात चोचवा छुआई दे, फूली जाए ना, तो वो राखी सावन लागे लगबू, जैसे लिप के सर्जरी भई रहे। तू ऐश्वर्या राय लगबू ना। देखू, छनछनाई न मसलवा। कौशलिया मिलावा। हे, ई का बैठी बाटे नागिन? पकौड़ी भी ना बैठी यहाँ। ले ले रे दू ठट। ललचता है त नजरिया फजरिया देबे, सबका पेट जरे। ससुरी कहीं बनावा, चिखाओ। ए छोटकी, पानी डाले मन, धोई के डाल मसाला। रच्ची दीदी के सब्जी दे दू। देब त हइये, दे दिहू का? हमसे सबसे बचत देब। कहाँ गए मार बबुआ? आई मसाला मंगाऊं, 5 वाला मसाला लिया वो अंदर से। एका पकड़ो, पकड़ा, करहिया उलट जाए। अरे उलट जाए, उलट जाए। भराई, भराई दे सुनती न बाटिन। हे बबुआ, हाँ। अंदर से 5 वाला मसाला लिया। ला पकड़ा, ओकर पकड़े रहू, और पानी पलट जाए सब्जी तो होई गवा। हे बिटिया, हरदी ले आऊ। बूढ़ा चटकार खाई हैं। अरे उनका ना कहीं चटकारा ही बनाऊ, और तोहरे सबे खाते का तो उनका मना ही नाई भौतई। हाँ, एक तो जब देखा तब कहीं बड़की पतोहू खाते के बनवाऊ। सही कहती, बड़ी नीक बनावत है। तब का, दुई रोटी और हींचथिन। इनकरे हाथे नाई छू तू? नाही। ढोका ढोका भका भक अंदर ही मारत तू। कहती है, भका भक अंदर ही छोटका, हंसू जिन, तोहार एक आदत बड़ा खराब बा। काहे हंसब? कहत ही ना, जब तू देखबू केहू नाई ने, हाँ, घरे में जाबू, घपा घप मरबू। एक चीज बा, मनई मूतत भरे में तू खाए चली आवत तू। आ तू तो मनई हगत रह जाए, लेकिन तबो न खाए के आई पउबू ना, तोरे अंदर ई आदत बा। मानत कहत ये कलछुलिए कई मारी दा बिटिया। का बनवत हऊ? का बनवत है? जा तू खेला। हे, तैयार हो जा, तोर मम्मी मामा किहाँ जाती हैं, जाबू ना बनारस मुँह लइके? हाँ, हमहू जाबे। हाँ, जा रेडी होवा तब। हमहू जाई, रेडी हो जाई। तू का करे रेडी हो जाबू? काहे न लिया चलबू? हाँ, तोहे का करे लिया चलबई? तो हमरे नैहरे जाबे बहुत कूदी रहत हूँ। चल पकड़ फार। फार फार कई के। आग लागइ जाए करे जंगरे में, भक्कस फार दिहिन। इही कही जात है, नैहरे में कुछ करे होवा तब न जाना। नहीं। माई बाप तेका कौनो कुछ सिखउबे ना। लिया बटोर के रख देत हई। लवंडा पैदा भइल अपने घरे। डाल देत हई ना। डाल दी। तै भाग यहाँ से। तै भाग यहाँ चूल्हा के लगे से। बनाई लेबू? बनाई लेबू, बनाई लेबू। ठीक बा, हम जाते तब बनाई लू। हाँ, जा। हाँ, आटा सान के रोटी पोई ना, ठीक बा? रोटी तू पोबू, तोहार पारी है, हम ना पोऊ। बनाऊ, बनाऊ। नहीं, हम काहे रोटी पोई? काहे? इतना काम हम करे, इतनो ना करबू का? ना, हम रोटी ना पोऊ। पूरा पकौड़ी बनाए, दाल पीसे, सारा कुछ हम करे, बैठे बैठे बनाई लेबू तो अपन नाम ले लेबू। दाल तू पीसू है? तो के पीसे से? आधा हम पीसे, सीली पे लाइट आई गया, हुर्रस कई दू। नैहरे के मशीन नहीं पाए रहू। केहू नहीं पीसे रहे, हम पीसे रहे। कहाँ तू पीसे रहू? तू तो 12 बजे रात तक सोवत रहा। तोहार तक ही सास तू इनके खेल मानत हिन कहीं जे आज हमरे छोटकी नरम नरम हाथ है, उ काम ना कई पाए। सही बताई, तीहे पीस के धरे रही, अब हम लइक गए, आधा तोहे दे दे, सोचे कि हमार नाम होइ जाए, पीसे तीहे रही। उ तो हम जनते रहे महाजंगर चोट्टिन बाटू। आजकल है ही नहाई नहाई पूजा करे लाग बा। नाहीं का तोरी तरह का हाँ। कि जब सबेर उठे तो मन चा भई लागा, चा भई लागा। बा। नहीं लेनी, खूब मार लेनी। हाँ। के हेरत है सुबेर में? काव हेरत के? ऐसे ऐसे हेरत रहत हूँ, लक लका तू कवन चीज कहाँ पाई जाई? सही कहा। कहबू दीदी कुछ बा नाहीं, नमकीन उमकीन हो तो ढोकाइत। हेरी थी हम अपना जना सबेरे चाभत रहत ही ने। हाँ, भले चाबित है। हम तो भैया सुबेरे जब लखाइत नाहीं। खाई लेही की। ए छोटकी, रहत ही हमेशा। इनकरे ओरिस बोलबे ना, त यह वहाँ छुआ देबै तो का जाने के नहीं आए। हाँ। मुँह मुहर देबू का? मुँह ना मुहर देबू का? आज झुमका पहिनले हैं, देखत ना बाटू। हम झुमका रोज पहिनी थे, तू केकर पहिने हऊ, ई बतावा? तोर मनसेधुक पहिने हैं, हाँ। जिनका मनसेधुक कमाई देत ही ना, मनसेधुक हमरे घंटवे लटकाए ले तू लइके। बड़की लटकाए ले, हमें कौन जरूरत है, हमरा मनसेधु ना आवे का? जा टमाटर नून ई कुल लियावा डाला। हम ना लियाब, जा लइके आवा। हटेंगे इसका बैठी हऊ। अब हम नगद बन जात कबू है, अम्मा हम बनाए हो, दीदी नाई बनाइन है। आँच लगावत ही हम। आँच लगावत ही, कहीं हम बनाए है। हम तो बनौबे कहे अब भूजत ही हम मसाला इतना मस्त महकता। भूजत हो, तू तो खाली नाम करे बरे भूजत ही। अच्छा देख मसलवा कम त नाई लागता, सोचत है ये खाऊ नाई देई। अरे यार मुँह डाई देबे का? चाट न ले तू का रची के। अरे एकर बस चले त चाटू ले की मर घूंघट, जब मुस्की मारत है अंदर ही घूंघट मारे रहा करता ही। जा हो, पानी लियावा डाला। जात ही। जाई ले आई, का का लियाई? अरे बाप रे, मार देबू का? का मार देबू? पूछत नहीं का? पूछबो न करी। अब बता दे, आटा वहाई ले लू, सान के रोटी बनाई डालू, हम ना साना लइके। सान के बनाई ना तू। चला खट्ट साना, हाथ साफ बक नहीं आई। जब देखा हर खजुआ बुधाई, हर खजुआ। तोहरी तरह ना दिन भर नुको दियो खोली, कुछ निकले जा देवाली वाली में कहूँ पोछी दे, समझू? घिना है तो बाटू देख, कुछ गिरा वो का देख ले है। हाँ, देख ले है। आइला सान डाला दीदी, आया हम ना सानब बहिनी। दीदी हे। दीदी थड़ जा, दीदी जिन कहू। सुना पहिले, आ तू नैहरे जाता हूँ का? हाँ। ना? अब अहीं दी, कुछ मंगू का? नहीं मांगम ना। नहीं सोचत हूँ चली। तोरे हाथे के ना, हाथ पोइया रोटी बहुत नीक लागत है, सान डाल तू। हमारा अंगूठी फगूठी चूड़ी खराब हो जाए। खराब हो जाए ना। आ, हमार ना खराब हो जाए का? तो हाँ, 10 रुपये की चूड़ी। हाँ, तोहार तो जैसे 1 लाख के चूड़ी अटे ना। तो रोटी देबो उनका, अब देख लू तू। हाथ के रोटी हम तो भात ही है। चला ठीक बा, उ तो देखा। इतना भात दे दू, खाई लेही। अब वही लाल लाल कोचा बनाई दे दे ना, तब तो दौड़ के लाई लेबू हपर से। का मुंह में चाप देबू का? आ, जैसे मटन महकता। छी, खाली चिकनई मटन खाए खाए हाथी भाई बाटू। इही बरे कही तुहें बेच चीज खाओ। तो कही तिही बरे खूब खावा कर बनी रहबू। हम नाई खाई का, तुहिन सब खाई खाई, उ सब गंदा चीज हम नाई खाई। चलो ठीक, पानी नावा। हाँ, पानी नावा। मसाला पकड़त नावा। बताऊ। नाए जा, नाए जा। भर देई का? हाँ, भर दे। तीन चार लोटा डाल दी। का देखत यहाँ? कैसन तीन चार लोटा नाई देबू? तुहिन तो कहा दिया ना जमा। और एक लोटा नाव भक्के से कुल नाव। हाँ, बस कर। सोखे पकौड़िया ना। और डाल। और डाल दी। रच के और नाई दे, रच के। रच के, रच के कर। बस। हाँ। तो हम कहत रहे जब नैहरे जात बिट्टी छोड़ दे। हे दीदी, दीदी हो, हाँ। हम कहत रहे जब नैहरवा जात या, त सबेरवा चले गए हो, तो का करे ई सब में हाँ, तो खाई न लेब का, ऐसे चली जाबई। नैहरवा का तोर मिले ना, ना? हाँ, एक बार खाई जाब तो बहरे मिले। जाओ, तू का बैठी हो? एक बार खाई के तब जाबू। और का? ओकरे पहिले ना जाब। जा चौका बेलना देख भाई, राक्षसीन भाई बाटे नैहरे में का कुछ आँखी देखे इनका। ले पैथन निकाल। का देखू, पकौड़ी सकौड़ी चोराए के अचरे में धइले ही, ले जाई भौजाई, अब माई खियाई हाँ, देही। ताऊ। ताऊ का? तू साना। सानब। जो रे तो बर्तन माजने, भाग यहाँ से। आ तू का करबू, सबके काम सहेजत? आए, हम बनवत ही ना सब्जी। तू ना बनवत, हम बनवत ही ना। हम बनाए तू? हम बनाए है। रसोई में जब हम बैठे तू बनाऊ ना, कहाँ के नुनवा? पगलान यहाँ का? नाही तू बनाऊ ना। हे दीदी, नाही, नून जिन डाला। इतना नून डाल देबू त केकरे नटाई धसे? हाँ, अब हाँ, इसे कुल कुरई देबै। हाँ, कुल कुरई देबू। कुल कुरई देबू। अब आई है पूरा मेकअप नहीं देब तू कहत तू बनाऊ है ना? हम तो बनउबे की है। हाँ। हम बनत हमें काम ना। जिन करत जा। खाली मसाला ही भर भूजू ना। छोटकी रे, एक काम कर, धीरे से नून नाई देत ही, नाई कह देम, नाई नावा बेव नाई देही। बताए जिन। हाँ। खाली बस खाए खाए में तेज यहाँ बस, और केथम ना बाटी। नाइन रच के मसाला भून दीन ते बनाइन, ये बनाइन। चला हो, नाम कैली। जात ही तू सान लिहू ना, हला नून नाई दुहू, नून नाई नाई है। ठीक बा। अर रजा मजा आए। चली बर्तन मांजे। अच्छा भाई हाथी चली गईन, जब से बैठी यहाँ ना कचर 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 कई बहाई देती हैं एकदम से, जियरा ना पागल कई देथिन। रच के बनइहीं त पूरा नाम अपन ले लेही कि हम बनाए है। सास के नजर में हमेशा अच्छी बने के कोशिश करत हिन, महारानी हइन कह के आइन बड़ी। सुपुनखा चौपाई रहू। मार देबे चिमटो ना मुँह फाड़ जाबे, नैहरो जाइला ना रह जाबू, कपार सपार फोड़ फाड़ देब। ढेर बोलबू त, ओइसन मार जीव जरत आई, आटा सनवावत आई हमसे। ई नाई कहीं के लिया छोटका आटा हम सान दी रोटी बनाई दे, ई नाही। खाली मसाला भूजे आए दिन, भूज के चल दीन। जैसे लागत है ना कि सारा नाम अपने ही ले लेही। जे जैसे करत हो वैसे भरबो करत है, जैसे करनी वैसे भरनी। जाए हमें काऊ करे का आए। भाई कच्चा सच्चा रोटी बनाई दिए। हट जाओ ना, मार दे मुँह फाड़ जाए तोहार। कचौड़िया कचौड़िया करती यहाँ। मार अम्मी का जलाई ले। हाँ, का तोहरा अम्मी, तोहरा अम्मी। हे, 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 हमरे बिटिया कैसन चाव चाव करत हो रे? एक मिनट, बिट्टी सरकता। रह जा, एक मिनट। हाँ, रह जा, ला। हाँ, ले। हे, एक मिनट। हाँ। हाँ, एक। अब भाई, डाल दे, अपने डाल के निकाल ले, चिमटा जरता है। हे, मार सर्दी बंद हो जाए, डाल दे। ले आवा दा। ना, ना, ले रे बिटिया, पकौड़ी। ना है, पकौड़ी ना दे, एक तो हटा। पकौड़ी तोरे बिटिया बारे ना बनाए है। आऊ बड़ी। जो रे खेल, अब हम तोका 10 ठी पकौड़ी देब, जो। 10 ठी पकौड़ी देब। का हमार सड़िया लइ जाती है का? हे चुराई ले। छोटका हो। हाँ हो। कहत है ना, मेकअपवा करे है, नगल नगल सोचत ही ना, तहूँ के लिए आई चली। अच्छा। हाँ। हमका तो कारी आई जब। कनवा में हमरा ये ना, नगल तो लागत। हथवा छोड़ा, कैसे मोबाइल पकड़े? हाँ, छोड़त ही। अपने बिटिया की इशारा करू, पकड़ उठा लेगी ना खुद। हम कब कहे इशारा? आज इनका हम चिमटा चिमटा मार के ना हलाल देबै। ए, हे तोर सड़िया ले जाई। कहाँ ले जाबू? जाता ही नहीं घरे ना। मारब ना, मुँह फाट जाई तोहार। ओ तो आपन आपन बहुत करत, कोनो चीज है तो रच के दे देबू, आपन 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 नाम करे रहबू। अब हमार साड़ी ले जाती तोरा लाज ना लागत, हाँ? नहीं रे। अब नहीं अबू? अब ना अबू ले आई? का करे तोरे हियाँ आऊ हम? हाँ, नहीं है का? हाँ, ले साड़ी, ले साड़ी। लेकिन हमें लिया चलबू नहीं है तब। का करे तोहे लिया जाबे? उहे लवंडा ले ले घूमबू, तब मारत हूँ नकुरा कटाई धई ना आवत हूँ। तब जा फिर। तहार कहाँ, जहाँ जाबू उहीं लक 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 छत पे चढ़ चढ़ लाइन मारबू सबके। जैसे तू कायदे से रह तब ना, तोहर कपड़ा के तो बात जिन करत, तोहर ड्रेसिंग सेंस नाम के चीज नाहीं ने। हाँ। ऐसन पहिनबू कपड़ा खड़ जाए। तू तो बहुत नीक पहिनत हू ना, तू तो राजा रजवाड़े के बिटिया हू, राजा रजवाड़े के तो नाहीं है, कपड़ा सेंस से। जानी थी। ऐसे सरकाई सरकाई नाहीं पहिनती। चला दूसरे के बतावा, समझू? चला। उहीं जाबू मन पूरा सब कटबू। जानी थी। ढेर जनवावा जिन मुँह हमसे जिन खोलवाना, जौने दिन मुँह खोल देब ना, उ दिन कहाई लाए ना रही। उहे कहे चाहता हूँ, फटाहा चड्ढा एक दिन पहिन ले रहे ना। हम ई कुल ना कहे, फटाहा चड्ढा पहने जाई, नंगी होई घूमा, हमसे का लेना देना तो सीध नगद ही पहिन। हाँ, लग जहाँ साड़ी पाऊ ले जाई ना। नहीं, जहाँ पाऊ ही रख के आवा। लई ना जा। कहाँ गई हो नगिनिया, कह दावे बुलावे फैलावे, खाली लीले का आऊ? रोटी संजग बनाऊ, बाटा सान के धई देता ही। ए, भात त भवई बा, दुई कवर तब द खाई लीने। नाही, अबे नाही खाई, तबे भूख ए, लागी। जेठानी के संगे बलवाओ, हम चले नैहरे। नैहरे जाता हूँ। हाँ, तोहू चलबू का? नैहरे जाता हूँ, दुई कवर जल्दी हो रे, ए आँच दीदी, लगाओ खाए। ए पिसनवा लिबिर लिबिर होई गई कैसे? आग लागे, तोहे कहाँ के थौक सहूरई बा। हलुआ बनाई नाइन होता। तोहार माई बाप काउ तोहे सिखाए हन, ऐसे मसाला फारत रहिन, चीर दिहिन धई के। ले दीदी। ई का करता है? लो, ये खाए चली जे ना। अटवा खियाउबू का? ताऊ का, ये खाए रहबू ना, दिन भर तोरे पेटे में पड़ा रहे, रच को भूख ना लागे। खो, हाँ खो, ले ले, बातें काहे न खो? हट। हट, हट। हम खाबै का? कच्चा पिसान आती मारी सुकुड़ जाए। अब हमरे आती में न चफन जाए। तोहार ना आती ना हो, आता है, आता इतना बड़ा का आता बा, इतना पिसान कहाँ जाना है तोरे आता में? अच्छा, कुल छोड़, मजाक छोड़, हे छोटकी। का? हे, जल्दी से चूरे उरे खाए के नहीं रे, यही जाई। ना, रुक जा, हमें दा, छोड़ा। धीरे धीरे आँच लाग के पकी। अच्छा। धीरे धीरे पकत है ना, तनी स्वाद एकर बढ़ जात है। ते हमें लेट होता ना। तो का करी हम? जाना का कम से दे पकौड़िए चीखी, नून जनाता। ला। दे। रुका, हम देब पहिले ला। अरे हम देब, देखा, हम देब। रुका, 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 हम भरत है ना। अब कुकुरे से मुँह से बावत यहाँ। जा लग लगा। खाई ले। अपना तो दू ठलाई सरक दू मसा की दिहू। दे दे तू कहन ला, डब्बा डुब्बी ले झरदी फरदी कुल हटावा। करियंडा तोरे हम मुँह में लाई डाई देब, लाल कई डाऊ मुँह। सड़िया जरनी होबे का रे आपन? हाँ, जर ना ले, सड़िया। तेल एक डब्बा ले जो धर घरे में। और एक बात बताई, इनकर बिटिया चटनिया ना तीन चार ठी लइके गई ही अबे पकौड़ी, अबे यो खाए बरे मार करे। का भा लग गई है? चल हम जाते ही तोर साड़ी ले लेम जाने। नाही, हमार साड़ी जिन ला। ले, दे दे, नाही। दे दे। हम साड़ी ना दे। अच्छा, धई देता ही तोर माई। भाई तू हमार, हमरे बस के में साड़ी। जाए दा हमका का, अब तो का नैहर हम खिया के भेजवाइन देबे, से धीरे धीरे सानत रहा बाटा, धीरे धीरे पकाउब खाली सब्जी। जहिया तू नैहरे पहुँच जना तब हमार खाना बन के तैयार होए। आऊ बड़ी राक्षसी ललचहियो, हमेशा ललचात रहथिन। हे दीदी, ए बड़की दीदी। का? हियाँ आवा। हे, हमार बेड़वा कहाँ घूमता? कहत ही ना, अपन 2 तोला ला हरवा छोड़े जाऊ। केथा बिन हरवा छोड़े जाई? काल हमरे बहिनी दखवारी बाटे, जाबे उहीं। अच्छा। हाँ, तोरे पास दू दू हार बना, एक ही सोने के चैनो पहिने, एक ही हमें दे दू ना, छोड़ दू। हम पहिन के जाबे। आखिर देवरान जेठान में त झगड़ा लड़ाई के करे नाई होत ना। नून नाई ना बाबा। नून नाई ना बाबा? नून नाई ना का? अच्छा, अब सही में दोहराई डली ही, मजा आए, तेज हो जाए। अब तेज होए, मजा आए, बुढ़िए खूब बरबराए। हाँ, झोंक। देखी। हाँ, चीख ला। नाई ने। चलो, नाई लिहू, नून कम बा, बहुत कम बा। कम बा? रच केउ नाई जनाता। बताए जाओ कितना नावे कहाँ है? दा हम नाई। अरे अबे मजे क डाले है। हाँ, अब नमक जनाए, अब मजा आए जब इनकर बेइज्जती होए बूढ़ा का आगे। हे सैया, हमार बेवड़वा ना दिनौ रात घूमत रहत है। दीदी, हरवा देहे जाऊ। हरवा हम ना देब। देवरानी ए बेवड़ा, इधर आओ। झगड़ा नाई होत। ए दीदी, दाई दू। दीदी जेठौता आवत हन, कायदे से रहू, उनकरे सामने जिन हमार बेइज्जती करू, गल, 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 गल। का चिल्लात हऊ? सैया चला। कहाँ चला? नैहरे। नैहरे चला। ए भैया। उठा है, खाना पीना देबू, पहले नैहरे चला। तो सोए के उठा का जग जीत ले है। अगे कोल्ला उल्ला कई के आई गए। रात भर छियरुआ के लाइक लूडो खेलबा, उहू बिगड़ाई देता है बेचारे के। अपना बेवड़ा हबे कि ये उहू के नौकरी तू एक दिन लईबी तो बा। देख लिया कि नाई हो। ए भैया, आज के हमार पेट पिराता, चलते दवाई देवाई देते हैं। चल, चल। चली? हाँ, चल। हाँ, चला। चला, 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 कल छुलिए देखा था, गड़िए लाल कई दे मार मारी। आए तो का बजे ठौते तन ना कोनो कम छुए, वैसे दूर से बैठी रहा, वैसे कैसे? हाँ, तू भैया के संगे जाए बिना ढेर सदा तू अपने बेवड़वा के नाई बोला लेता हूँ, चली जा। अरे, जब उहई भर बाटे घरे काम धंधा देखा, त जब वही तबीयत ना ठीक रहे, त का मतलब? हाँ, हमरे वहाँ छींक आवत ना, पूरा बहत 3-4 दिन से चला। ले, ठीक तू काहे ने? हे दीदी, एक लोटा माठा पी लेना, जुकाम खतम। तई पी ले रे, सोचत है दीदी मर जाए। नाही, नहीं, दही खाए ले गरमाई गरम। हाँ, नदी ग्याड़ू जवने तू भयउ लाइक मारा। ए दीदी, चला। झूठा इल्जाम जिन लगा, समझू? ए, सुनो। भाई समान हन। Excuse me. हाँ, एक्सक्यूज मी, बोला। हम दोनों चले मायके, ओके? मायके अभी चलो बेबी। हम भी ना नहाए ना जाब। कहाँ तू नहात है? आज 6 दिन होइ गए नहाए। ए भैया, ए, आज हमर छोटकी बहिनिया को बुलाई देते हैं। इनकरे खजली होइए अब नाई नहाते हैं। कट गया बाबू कुल। का भैया, खजली होई गई है का तोरे? ई कुल बतावे वाली चीज हो रे। ए भैया, आज के एंकरे नैहरे जाए से पहले हमरे बहिनिया के लियाए आउते आए, चली जाइए, हम अकेल पड़ जाबई, छोटकी कुछ करत धरत नाही। नाही हो। काऊ कहा था? तोहरे जींस पहिनत है हमार बहिनिया। तो का करई? हे सैया, लिया आई पहले, आई कुल छोड़ा, आई दू ठो पकौड़िया धीरे से मंगता खाई, मन कहता। देह ना देखत हऊ, पकौड़िए खाइत मन कहता। इहे देहिया पे जात है। एक टाइम रहा कहे, "बेबी, तुम जैसी भी हो, मेरी जान हो।" अब हमार देहिया ही भारी भवा बेकार। सही बात या भैया, साथ तो रखत आ, दूसर मन से दुआ छोड़ छाड़ दे, सही है ये वाला। तलाक दे दी। जौनपुर में लियाइ के रेस्टोरेंट में जब इन्हें, तो जब कही, "बेबी, चाउमीन खाओगी?" तो कहे, "ना बेबी, ना।" जब कही, "ये खाओगी?" तो कहे, "ना बेबी।" "पिज्जा खाओगी?" "ना बेबी।" "बर्गर खाओगी?" "ना बेबी।" जब बियाह होइ गया, कुल खाओ, कुल खा, पिज्जा खा, बर्गरो खा। चला, ए, चुप, सोचत रहिन ने। हमरे सैया पर चलो शादी में। भैया, आज के लिए आया, आया, इनका छोड़ दा। चलावत ही। हे लतवा लाए मना कहा त मार देई ना। माई ना तो हमेशा हमसे जरत रहत हिन, कजनी का इनकर हम सोना चानी हड़प ले बाटी। बहिन काहे बरे लियाए, तब से हमरे ऊपर चरचरा चढ़ बैठिन माई नाही ते। तो का हम अकेले करब का? तोरे घरे नैहरे शादी पड़ी है, जाबू एक आध महीना, हम जानते एकरे पहिले लौटबू ना, केतना हम अकेले करब? कम से कम अपन बहिन बोला ले, हमार हाथ बटाए रच रुच। बतावत यहाँ। हे दीदी, खाना दे खाई। अब ये पलटुआ डाल देब ना, मुँह में डाल के निकाल ले भाई। खाना खाना ढेर करबू तो। तोरे बाप के नौकर है का, बना बना धरे है, चपबू आई आई के। एक ही मोटकी जैसी बात अबे है। दार खानवा नाई बनी। हे, बताई एक बात तो का, मोटकी जात क्या है नैहरे ना, ओकर हरवा कुल चोराए न ले तू। ए, कहाँ? धरा। लड़कियन के बाटा ही जात रहे। मार देब ना, मुँह तार बानर होइ जाए। चट्टी नाई तो कहूँ के। न एक ही करे बिटिया बानर रसिया, उसी बचे पावे न ऐसी का। सब्जिये बनवा जल्दी से। सब्जिये तुहिन बनाई ले। ना बना सकतू का कि हाथ हम कोड़ धई ले बा। दीदी, दीदी करती यहाँ बड़ी। नमको ढेर नाई डाल दू। का करे ढेर डालब? नमकवा जितना डाले के चाही उतना डालब ना, चीख ला। तू चीख ले। के हम का करे चीखी? हम जो ना पहले रोसैया ना जुठारे, पहले हमार सास ससुर खाए लेही तब हम रोसैया जुठारे। तब का कहत उनकरी तरह लबलबाई कुकुर थोड़ी ना है कि लकर लकर करत ही मार देई मुँह। हे दीदी, पकौड़िए के बचाई लू। हाँ, काहे ना बचाई देब, तोहे बरे पकौड़िया। कितना भयंकर भयंकर काढ़े बाटी, ऐसे हम नैहरे में काढ़त रहे, सब हमसे एकदम खुश रहत रहन। जब इतना बड़ा बड़ा डालबू छानबू त का होए? तोरे तो ना ऐसा हो रहा है, छान के दिखाओ तो तब जानी। तोहरे में कई माई जाए। आ तोहरे में चार ठी माई जाए। ई के का बजे बताए हमरे रुका, बदे? रुका, देत है तुहिन के, रुक जा, रह जा। भाई चलावत है भाई, हपर हपर कर दिया, करहिया पलट जात का करबू? आ करा, आ करा। ललचावत ही है। खाबू? अपनो निकाल लो एक खे। हम कहे निकाले कि नहीं निकाले? तोहे भी निकाल दी का? तू खाबू? नहीं, अपने चापे बदे निकाल ले। हम बनाए के खाए, पूरा मेहनत त हम करे, तू का करू? का करू है? पीसे, काढ़े, बनाए, सब करे, लास्ट में जब खाए पारी आएगी त आएगी लप्पा से कुकुर। तू कुकुर होई जा। जबनिया लड़ा दूँ, मन कर दिया, जरते मुँह में डाल दी। अंगना में डाले बिदा गिफ्ट पैक कराए है, देख नगद बा। लेकिन कैसे देखबे, खोले त ना इन्ने। ऊपर से देख नगद बा। ए छोटकी, हाउ दीदी, थरिया वाली अच्छा बा। हाउ थरिया वाली आ छोटकी। ई? नाही, ये कई। ये कई? इहिम थोड़ के दे, दुई कवर खाए जाई। हाँ। दुई कवर डाल, इहिम खाए जाई। जा। एक गिफ्ट ये दे ना दे तू का हमका। काहे तो है दे दे। अरे नहीं, अरे बियाह पर अब जात ही, जलवा कायम रहे चाहे ना। दे दे। इहो देबई। ई अपने भौजाई के दे देबई। अरे पानी गरम करे वाला या? पानी ना, इहिम चाहो कॉफी बन जाए। अरे दीदी, हमें दे दे तूने। हाँ, हाँ, दा हमें चढ़ाई पर। पागल हो गल है का हे पगली? गरम कर दी ना। पुरान हो जाई। पागल हो का, चूल्हा में डाल हे भगवान, तबे कह रे पढ़ लिख ले, मेंटल नहीं तो अनपढ़ गंवार। का करा जाथे में? दे हम बताई पहले। अच्छे, ऐसे कह दी गरम हो जा, चाय बन जाए। अरे लइया, बैल है तैया, लाइटिस चलत है, इही में का ऐसे नीचे फिट कई जात है। हाँ। तब चले मैगी तक बन जाए। चला सही बाटे, भैया के सारी कमाई नैहरे भेजत यहाँ, जितना बेचारू कमात ही सब खरीद खरीद सामान नैहरे लाई जे, नैहरे लाई जे, नैहरे। तोहन कैसे फाटे रे? इन्हन के नैहरे वाले कुछ पैसा बचे ना, कुल उठा के दई तोहन कैसे फाटे? देख ले हे। हमारन के ना फाटे। देते ना। नहीं, हमें करहिए दे दे खाए ले। तो टोपवा में भात बा, निकाल दुइ कवर खाई ली। निकाल। घरे से खा रहा, बाहरउ मिलत है। अपने शरीरिया पर रच के ध्यान दा, हुआँ सब अइहीं पतली पतली रही। आ तू हुआँ हाथी बन के जाबू, गेंडा गोलका। मार दे के उ लाते छक्का चौका होइ जाबू। हाथी अस बटबऊ किहिन ना। का जान जौन तू रमेशवा के पटाए हो, का जान उहउ आवे तोहई देखे त का कहे, तू त हाथी होइ गयो। अरे तोर भैया ही हर, रमेशवा के नाम जिन ले। तब तो खूब नई नई रहिन, खूब रात रात भर रमेशवा से बतलात रहिन। नई बात करत हो, उहे गिफ्टवा देवाए बा, चले हम। ले हला। बूढ़ा कहीं ना रोटी पोई जाऊ। रोटी हम ना पोऊ। रोटी दे दे, नहीं पोवई। ए छोटका, रोटिया पोई ना तू न कारज की। तू पोवा। के? हमारा तो कन्नी का बहुत पीरात है छोटका। आई पोई ना तू, हम आवत 1 मिनट। देखी हमरे उनकर फोन आवत है का, गरन बाजार सब्जी ले। तू सेक ले। हाँ? हाँ। हम? नहीं। हम जाते रच के आवत है ना, हमरे वो गरन बाजारे फोन करत होई कि सब्जी का कौन लेगा। नहीं आवत। चापई आवत तोरे, हुरई आवत, ठेलई आवत है, रेलई आवत है, का करबू? ओतना दूर से बोला का मोहनन चली अबू का? माई नाही तौ, दुन्नो जने खाली खाए बरे तेज हैं, काम करी बनवाई बरे हमहिन अकेले तेज ही बस, खाए कबो में मिलबा नाई करत। गइन सब जन मुँह बिचकाई के, अब जबरन चली रोटी हम सेकी। सब्जिया होइ गई है, उतार दे, थोड़ा उतार देब नीचे, त गाढ़ापन आई जाए एकरे अंदर। चली रोटी पोई ले। हे राम हो। डूब गई टठिए, छोट रही लाग। ये बूढ़ा का जनी कहाँ गइन, बोलाइ रही होतिन, खातिन पीतिन। अरे देखी पतोहिया, सब्जिया चीखी। आइ गऊ, कहाँ कहूँ दुआरे दुआरे दुआरदारी करत रहत हू अम्मा, कही दी तोहई ना, दुइ ठी पतोह तोरे दुइ तीन ठी हइन, पतोह के लगे रहवा कर ना, चल देबू दुआरदारी करई। कल के कौनो बात होए त यही होए कि का बा दीदी? का बा दीदी, नाई अउते रहू तू, जो ना चौका बेलना ले आई हो तू। रुका, लियावा। हाँ, जा लइके आवा। आई सब्जिया दे पतोहिया चीखी। हाँ, देत आई सब्जिया। आज के टाठी एक ठो ले आऊ छोटका। कही थी आजकल के जुग जमाना ठीक ना है, बूढ़ा के दुआरे जिन जावा कर, अच्छा बुरा समझावई। ना एक दिन ना, जौने दिन लफड़म परबू खुदे मस्त होई जाबू। हमें का करे का है? पतोह वही हम समझाई देत ही। ला पहिले जूस चीखू रच के, नमक में एकदम फिट होए। हमार हाथ कभू गलत नाय रहत। देख लू नमक में कैसे का बा। हम तब से रोटी पोई लेई। अरे पतोहिया, नून त बहुत नावा बा रे। नून बहुत नावा बा? बहुत नून तेज बा रे बप्पा। का बात करू बूढ़ा? बहुत तेज बा, के खाए? लेकिन नून त हम हिसाबे से डाले है। का जानी कभौ बनावत हू, नाई अउ बनाई देहे हऊ, आत एक पौआ नून नाई देहे हऊ। नाही अम्मा, नून त हम दुइये चम्मच डाले हैं। कैसे नून तेज होइ गवा? नून ढेर तेज होइ गया है। बहुत तेज होइ गया भाई, हमारा कहे थे ना, तू कभौ बनौतू नाई, बड़की हमार सही बनवत है। हाँ, बड़किन तो बनौबे भाई। तो और नूनवा के नाई से? सब्जिया बड़किन बनाई नी, हम खाली इंतजाम कइ देहे है। नूनवा तो है ना। हम नाई, नाई, नून होई नाई नी। बड़की का नून तेज नाई होत। अब बेलनवा तहार बाबू लिए ही का? एक एक चीज लइ लइ आवत यहाँ। कहाँ बा? ओ हमरे घर में जहाँ सोइत है, वहीं। जहाँ आवा बूढ़ा अपने घर में रखे, बेलना लइका करी सोवत हूँ। अरे काल वो नानका वही बात। राती के। डेरात ही लागत है, बेलना लइक सोवत ही। जानू अम्मा, हाँ। तहार बड़की पतोहिया ना, हाँ। उहइ नुनुआ डाले से, हम कहत रहे, "दीदी, इतना नून जिन डाला, जिन डाला।" कहत, "ना छोटका, हम हमेशा हिसाब से डाली थी।" का? अपने नुनुआ डाले रहू ना, काहे दीदी के नाम लगावत हो? हम नाई डाले रहे, दीदी डाली नून। हम त खाली भूंजत रहे, दीदी नून नून डाली नहीं। आग लागई जाई। इतना नमक डाल दे हऊ, आज केहू न खाए। ए बहिनी, गड़िया ही छूटी गई। अरे राम रे, अब कैसे जाए? अरे। अरे। अरे, कुल खा लेता हो। नून देखा बहुत तेज बा पतोहू। तू कहाँ रहू, आज नाई बनाऊ, एन्हे पठाई दे। गई रही नैहरे। अरे। अरे, काऊ बनाया है? हे दीदी, नुनवा तुहिन डालू हू। नुनवा तुहिन डाले रहू ना दीदी। हाँ, ले, ले। दीदी, नुनवा तुहिन डालू हू कि नाही? एक काम करना, उही अटवा के ना गोल गोल लोइया बनाई बनाई, हम नाई कुबाल दे, नुनवा काम होइ जाए। अच्छा। सीखे त हमसी। नाई दी। इतना बड़क ना देबू, नान नान न उबू। दा बताई कैसे? रहा दे तू बतावे के। पगलेट नहीं ते। दिमाग तेकर। अम्मा, देखत हू अबे बनाई नाई, हम गए इतना दूर से लौट आए। तू का जनी लौट आऊ, गबई नाई की हूँ। सब्जी बने गऊ लौट आऊ, रोटियो बनाई नाई हो। सही बताई त हमार ध्यानवा इही पे रहा रे। हम जानत रहे तोहार ध्यानवा इही चापे पे रहा, ना इही पर लौट आऊ ना। नैहरे तो इतना धीरे धीरे खातू नाई। मोहनन तोरे अब, हाँ। हजर जी, का? एक बतवा नाई देते। भात नाई बा। ए, पूरा टपोए दे दे, तुम खाई ले। ददाई दा, रेल ले नहीं, हम कबो देखे नहीं ना किया। देखा, राख। कैसे ही? दे, हे, तोहई एक बात बताई छोटका, आज ना भैया गए न हमरे बहिनी के लिए आई आवई। रच के नुनवा तेज हो तहार गया बा। तहु राग लागत जाए भैया का, दीदी का नहीं हमरे। कहो का अम्मा। करिया नहीं क्या हंत? इन्हें तो तब सहूर बाई से खाना बना था। हम नाय बनाए हैं अम्मा, नून दीदी डाली नून। सहूर रहा न भोए। ए बूढ़ा, नमकिये नहीं डाले रहीन। चुप रहा, ई कभो ना हाँ, दीदी डाले रहीन, दीदी। अरे पुलिया खोल दे बेटा। काहे पुलिया? मारत का हौ? धीरे धीरे खाना ससक जा खोरिया तोहरे मुंह में बा। ए और दे। काऊ और दे? ए और दे। सब्जिया मांगत है ना और दे। तो एक कथी नूनो तेज है, कथी चाभे पड़ी बाटू। का देत है ने? गत के रोटी पौतू बहिनी का हथपैया बनवत हूँ। हथपैया अम्मा के बहुत नीक लागत है, का अम्मा? हे दीदी, दई दे, सवलो दई देब ने। ला। हाँ, पूरा। ओए, भाग, भाग, हट, ये रोशनी, हट, हट ना, चिमटा लाल के मुँह छुआ दे, कहाँ का चिमटवा? हट, भाग ना, उठ, उठ के जा, हट, हट, हट यहाँ से। अरे बहिनी, देवई दे पतोहिया, हमार भुखान बे नैहरे से आवत आटे, खाए ले। डगरे के पता ना कब के चली बाटे। धीरज के भतवा नाव। दीदी, हम कहते मार दिमाग खराब कर, मार दे, मुँह फाट जाए। ये तू खाबू बूढ़ा, ऐसे? अरे, वो आए बे नैहरे से, का जानी काली खाए रही दौनाए। कहाँ नैहरे से आए? नैहरे पे पहुँचबे ना, अभी नैहरे से आई बाटे। देखत हो, ये कुल लेके आई है नैहरे से। चुराई लिया उ। महाभखिन राक्षसिन ब्याटिन। ओकर भाई बाप आई है, कुल देहे हन, इहे लेके ओकर भाई बाप ना देहे हैं, इहे जानत हो तू तो आज ऐसे ना रह तू। ई बरे कहीं घरे में रहवा करा। कुल तोहार बेटवा खरीदे बा, यानी कि ओकर मन से धू, ई कुल नैहरे जात रहन, लइक जाए, बहिनी गिफ्ट दे बरे जात बिया। अरे राम रे, मारत तब तो घर उजाड़ देता। बियाहे में जाए गिफ्ट दे। तू ये लखत रहा बस, मोट मोट कोचा बनाव दे, खा चुप मार के निकल जा, दिमाग खराब करबू तू, चिमटे चिमटा बही हो दे। हला लावा रोटी पोवा तू, हम जात ही। हमरे तना जांगर पौरुख ना आए ना, खाली हम ही अकेल बनाई, सब आवे चापे बस, हमहू ना बनाउब जा। केहू जिन बनावा, रहे त बन जाए खाना।